चली यार, बहुत दूर से आए हैं, जड़ाई गए हैं। अब कुछ कौरा बरत देखात, कुछ आदमी है, चली देखी, हाथ वाथ सेक ली, तब चली। यार, अनजान जगह मा जड़ान देहन, कौरा तापे तो बैठ ही गए ना। अब मनई कहत है कि भूतन के गोड़ उल्टा होत है, गोड़ तो यहू के उल्टा देखात है। दूसर के देखी, यहू गोड़ उल्टा देखात है यार। कि भैया तीन है, तीनों गोड़ उल्टा देखात है। हमका लागत है आए भूत है, तो बोली चाली न, चुप्पे निकल ली, कौनो में जीव बचाए तो ठीक है। जय हनुमान जी बाबा, जय हनुमान जी बाबा, बचा लियो। जय हनुमान जी बाबा, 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 जय हनुमान बाबा, जय हनुमान जी बाबा, जय हनुमान जी बाबा, जय हनुमान जी बाबा, जय हनुमान बाबा, जय हनुमान जी बाबा, जय हनुमान ज्ञान गुण सागर। बचा लियो दादा, अब जान बचते बचल ना। अरे दादा, बहुत रहा कोनो ऐसे। ओ दादा, ये मेरे कब्बो नहीं देखे। का होइगा? अरे कुछ बताइए, बताइए। पूछो ना दादा, पूछो ना। बाजार गए नहा रहा था और जड़ान रहन, सुनसान जगह से आवत रहन। अरे तो पानी वानी पी लियो। अरे पानी मारो गोली, पानी न पीबे, पानी नंगबे न करी दादा, पानी न लांघी। अब देखो का नांग है। तो का होइगा, बताइए कुछ, का होइगा? कही तो है, सुनते ही रही हो दादा, बलकारो ना कही तो है दादा, बलकारो ना। बताइए। ये सुनसान जगह कौरा तापे लागे। हाँ। तीन मनई बैठ रहे दादा, पूछो ना। कही तो है, आवत रहन, जड़ान बहुत रहन, सुनसान जगह कौरा तापे लागे, तीन मनई बैठ रहे। और हम जानेन दादा कि हाथ से, हम कहेन हाथ सेक ली तब चली। और कुछ सुबह दिहिस दादा कि भूते परियत आए, जब तापे लागेन तो एक मिलके देखेन गोड़ उल्टा रहा, दूसरे के देखेन वहू गोड़ उल्टा, तीन रहे, तीसरे के देखेन वहू गोड़ उल्टा। दादा हुआँ टेराएन, कौनो मेर घर तक पहुँचेन, मोटरसाइकिल कहूँ किनारे न पड़ी है। ई भूत है, भूत है। रुक जा, बप्पा के फोन करी। अरे बप्पा, बप्पा ना बाबा, कोई बचाए ना पाए दादा, वो गटई वटई दबी जाती जान ना, मारे। फोन करी, रुक जा। अब ना बच्चा, बच्चा, फोन करी, ई बात ना। बप्पा गए। कहाँ गए भैया? बहुत आ रही है। अरे पंडित बुला ले, तेरे बप्पा कुछ होइगा। लो, पंडित लगे फोन के, मोबाइल कहाँ होई गए? ये ले मोबाइल भैया, हम रखे हैं। हेलो, हाँ पंडित जी। ना बोलो, कुछ बुला लो ना दादा, जे आएगा वो मार डालो। कोई बुलायो ना, बताए दी। अरे, का होइगा तोरे? अरे, कुछ ना, ना। कोई बुलायो ना, हाँ। अरे, ये कोई ना बुलायो, हाँ, कोई बुलायो ना। जे आएगा, वहाँ चला जी आज। बुला। वो बोला तनी। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, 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 हाँ। हाँ, पंडित जी। ठीक है, ठीक है, हम आए थे, आए थे। आओ, जल्दी आओ। आए थे। जल्दी आओ। ना बुलायो। कोई ना बुलायो। कोई ना बुलायो। कोई ना बुलायो। जे आएगा वो मारा। जे आएगा वो। क्या बुलाया है? अरे शांत, शांत, शांत। हाँ? शांत। क्या हुआ तुम? क्या हुआ? पंडित। अभी बताई था, अबे बताई। अब्बे बताई तुम। अब्बे बताई था। हाँ। जाओ घर से, थोड़ा अक्षत लाओ। अक्षत मंगाओ, अब्बे बताई तुम्हारा अक्षत। अब्बे बताई। अक्षत मंगावे से पहले एक लोटा और 100 हाथ डोरी। ओ, ये खड़ा हो लेके आओ। ये तुमका खाई है भाई। शांत हो, शांत हो, शांत है। सब मिली, सब मिली, अब्बे मिली, तुमका मिली, अब्बे देखो। अब्बे देखो। ओम। तुम हमारे ऊपर अक्षत बहुत है। पंडित महाराज, कौनो में इनका बचा ली, नहीं मर जी, हम रावण हो जाबे। अरे नहीं बच्चा, तू परेशान न हो। उठाओ चाचू। उठाओ तू। और हम इनका ठीक करबे। तो हमका ठीक करी है? अच्छा ये बताओ। तो हमका ठीक करी है? तुम आओ को? तू क्या हो रे? तुमको? तू क्या हो रे? कब बोल दियो आप? तुमको आओ। तुम क्या हो रे? तुम क्या हो? अच्छा, तुम ना बताई हो। हम ना बताइबे। तो हम जाए था अपन पूरी ताकत निकाल लगा दो ताकत, हम बताइबे ना। बतावे तो परी तुम। ना बताइबे। बतावे तो परी। ना बताइबे। जाए था फिर। बता लियो, बुला लियो, की का बुलाई हो? जाए था बजरंग बली बुलावे। बुलाओ। आ जाओ महाराज, अब इज्जत के सवाल है, बताओ। बताओ नहीं तो अब मैं फिर बता। हम ब्रह्म राक्षस होई। तो इनका काहे परेशान किया हो? इनका परेशान किया हाँ। अब तुम यहाँ से जाओ, तुम्हार होइ चुका। ये रस्ता म कौरा तापत रहे ना, हमका परेशान किहिन तो हम इनका परेशान कइलीन। अरे तो गलती होइ गई, उससे तो तुमहू परेशान करी हो। तो हम जौन मांगे हैं तौन दिए हमका, जौन मांगे हैं तौन दिए हमका। का मांगे हो? एक लोटा, 1.25 हाथ डोरी और एक खड़ाऊ दियो। शांत। एक खड़ाऊ दियो। शांत। तुमका कुछ न मिली, तुमका कुछ न मिली। अब नहीं लेब तब भाई जा। अब भाई हो तुम। जात हो कि नहीं जात हो? साजम न जा पाए। तुमका जाए के पड़ी। हाँ, हाँ। हमहू कोई छोट मोट चीज ना होई। अरे। तुमका जाए के पड़ी। अरे हम घर भरे के लाई जाब, घर भरे का। घर भर। अच्छा, तो क्या हुआ रे? हम? हाँ, घर भरे के लाई के, घर भरे के लाई के जाब, घर भरे। तो क्या हुआ? बजरंग बली। अरे हम तुमको लाई जाब। न छोड़ो। तुमको लाई जाब। सब पे तुम लो। जात हो नहीं? जात हो नहीं? जात हो नहीं? जाओ, जाओ। ते मरी है ना? ते मरी। जाओ ना। ओए, ओए, पंडित जी, ओए, सुखू बाबा बचाई लियो। पंडित जी, सुखू बाबा बचाई लियो। पंडित जी। हाँ, रख दे, बाजू चले जावे। का चाही तोहे? खबहा का चाही? चौडगरा पर खबहा कटवा दियो। और? डरकौना देवा दियो। और? अड़हुल के फूल। चले जावे। बचा ली। ठीक है, जाओ, तुमका मिल जाई। ठीक है, जाई। जाओ। जा, जा। महाराज, हमरा पंडित महाराज, सुखू बाबा बचा लियो, ठीक है बेटा, फिर कौनो जाओ। दिक्कत होई, तो इनका बोले 500 रुपया देबे। ठीक है, आप परेशान ना होइए। हाँ, ठीक है, पंडित महाराज। जाओ। जाओ। बाबा, तो बाबा कर लियो तो। बुढ़ऊ, तो आप कहाँ गयो रहा तो ये सब होइगा? अरे महाराज, बाजार गिनना। कि आप हमारा वीडियो देख रहे थे साजन किंग साजन। अगर आप हमारा नया नया वीडियो देखना चाहते हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और लाइक जरूर करें। और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें और शेयर भी करिए। साजन किंग साजन।